जाती अपने नैहरे। काहे नैहरे जात हो? हाँ, जब भगा जात का करी? के भगावत आहे तो? तार भौजी तू। अरे भगावत है ठीक बाटे, जब उल्टा सीधा काम करू का भाई बताओ, तू सब काहे फंसावत गया हम भाई? अरे तो सब बात दिमाग बांटबे करी कि नहीं? का दिमाग बांटबे करी कि नहीं? अभी का बोलते हैं तोहरे भौजी? और का चेक कराए नहीं काहे इनके लड़के पे पेटे में और का? अरे तो खुद समझे चाहे एक हफ्ता में शादी भय ना भय, कहाँ से लड़के हो जाए? ये मेहरारू है। का बिट्टी? हमरे घर में कैसे आया हो? ये हमार शादी भा है। तहार शादी भा बा, अपने घर में रह चाहे हमरे घर में कैसे आया हो? तोरा चाचा के लाए शादी भा तब हियाँ रहत ही। एक एक टोप भर खाना खाता हूँ, हमरे घरे आए है। तो खाई ना, जब शादी हो तू जाबू अपने घरे। पूरा राशन चुकाए डाला है। अबे तू जनतू ना, जब शादी हो तू जाबू अपने घरे, बिन तोरे घरे हम आई, हमार शादी भा है। मोटको भाजी को खाए खाए एक टोप मोट है जाऊ। तो खाई ना, करत है खाब ना। जतनी जल्दी जल्दी हो हमरे घर में भाग जाए। ना भागब, ये हमार घर है। हमार घर है, तहार घर ना होय। अरे तूर दे मुँह नहीं धई के, चली जाओ यहाँ से। दीदी हो। का हुआ है तुमको? बिट्टी कह रही ऐसे ऐसे हमका कहत रहे, उल्टा सीधा इतना इतना खात हूँ, भैंस हो मर्रा हो, ऐसे ऐसे खूब कहत रही हमका। अरे वो लड़किया हवे का जाना है, ओकर बात मने जिन लावा करा। ठीक है, ऐसे से लेकिन कहत रही हूँ। अरे जा, एक लड़किया है ना, आए जानत हो, तू तो जानत हो, समझत हो, का मुँह लागत हो करे। ठीक, आज के बाद कुछ ना कहा। हाँ। अच्छा दीदी, दलियम के तू काहे अचरवा उचरवा ना डालतू, खटाइए काहे ना डालतू? का करबू अचरवा खटाइए? हमका बहुत नीक लागत खाए में। अरे बहिनी, अब एक डब्बा मंगावा रहा, चुक गया बाटे, तोहर बहुत खाए के मन कहत बा। अरे तो जब रहे घरे में खाब ना। एकरे पहले खात रहू अचार खटाई? नाही, हुआं ना निक लागत, हियां ला निक लागत ज्यादा हमका। गजब यहू बहिनी, हियां तीते के नाते सोचत है गर्मी बाटे, गर्मी में अचार खटाई नाहीं खाए जात है, पेट में गैस होइ जात है। तू बनाई दे, हम खाबे, बहुत मन कहत बा। तो कहाँ से मंगाई? अरे बहुत आम फरा, क्यों कन चला चोराए लाए हो दोनों जन राती की। अरे नाहीं, हम चोरी नाहीं करी जानू। अब काहे तोहार अचार खटाई बहुत खाए मन कहत बा? अरे खाए मन कहत है बस ऐसे। तो का लजात हू है? लजात ना यही। तो अपने आदमी से कहा, का हमसे कहत हू? तब ना बनबू त कहब त हबै। इतना खटाई जिन खावा करा, ना इतना बाद में दिक्कत होए। बनवे के मन ना हो तो बताए दे, खाब त हबै हम पाउब तब। हमारे बनवे नहीं आवत, तबे तो बनबे नहीं करी, तो ना हम अचार खाई, ना खटाई खाई, जानू? ठीक है। हाँ, जा अपने मन से दूध कह दो और मंगाई ले। नैहर से ना एक डब्बा ले आई हो तू। ठीक है। हे, हे, उठबा? का हुआ है? उ, हमार बहुत खटाई अचार खाए के मन का, दीदी कहे दाली उली में डाला करा, दीदी डालती नोलती नाई कानी काहे भी दे। तो हमरे घरे के खटाई अचार खाबे नहीं करत ना, मेन बात ही है ये। काहे ना खातिन? कानी का सब खट्टा लागत है और तू के जवन आई का करे बहिनी खटाई अचार खात हो। हमार खाए के मन कहता है, हम खाबे, जा बाजार चला जाए, इमली ले आया और अचार ले आया, खटाइयो ले लिया थोड़ था। तू अपने नैहर में खात रहू है? नाही, वो नाही खात रहे हम। अचानक तोहार कैसे मन काहे ला खाए का? बहिनी, चारे दिन भर तोहार बियाह भय और तोहार अचार खटाई खाए के मन काहे ला? तो खाई ना, खाए के मन कहता है। अरे ठीक बाटे, खाए के मन कहत बाटे, खा भाई, कौनो दिक्कत नाही है ये। ठीक बाटे, जा तो ले आवत है हम हाँ, अचार खटाई। ठीक है। हाँ, और कुछ चाट चाउमीन लावे के बा? ए, चाट ले आता ही तीत करवाई के। अच्छा, ठीक बाटे, ये तीत करवाई ले आऊ ना? हाँ, लेकिन दीदी के समझाई ल्या। का? कहे दलियम ताई डाले जा करे जब बनवथिन तो खटैये उटैये। देखा, हम अलग से ले आउब, जब डब्बा धइ देबै ना, अपन ही बेडरूम में रख लो, अपन जब मन होए निकाल निकाल अपन खाइ लेओ कर। ठीक बाटे। और हम दाली में डाल देही, हम खुदे नहीं खाइ पाओ, खट्टा खट्टा लागत है। ठीक है। हाँ, जा तै ले आओ तही ना। ठीक है, जा। हाँ, तू आराम कर। ठीक है। चाची। का बिट्टी? तार पेटवा के फूला बा? उ भात खाइत ना, ई भी ना निकला है। जा तू गाँव गाँव चोरावे तबे ना फूले। का चोरावे जाई थी? खनवा। खाना ना सब चोरावे जाई थी। उ बताई चावल खाई ढेर के, उहे यहाँ पेट निकल गए बा। खाए खाए बाई सोई गए, आवे मम्मी बताई थी। जा बताई दुहू। का हुआ है बिट्टी, किस हल्ला की न हो? देखा था कितने मोट हो गई। सही कहत बाटे बिट्टी, किस मोटान चली आवत हू। का करी बहिनी, जौन चवलवा खाई, तू इस मोटा नहीं। त कमाई खा, केहू कहे बाटे एक थरिया खा। त जितना पेटवा में आए उतने त खाबे। छोटकऊ को चौरे खात है, वो तो नाय मोटान आवत है। का करी उनका ना मोटात है, हमार मोटाई के त का करी? अच्छा, तबे तू अचार खटाई खाता हूँ ना, एक नाते हरकी था अचार खटाई जिन खा, ना पेट में गैस होई जाए। तो खाई ना, का करी, मुँह न सीली? सीली, इतना जिन खा, ना ते बहुत पैसा कौड़ी लागे, हॉस्पिटल में भर्ती होए पड़ी। लागे दे, लेकिन खाब हम। नाय माना तो ना भोगबू तब पता चले। एक एक तो खाना खात है, हमरा लिए नाय बचौती। का तोहरे ला बचाई दी? थोड़ा कमो खा करा। मैं तनिक खाबै। तनिक खात आई, एक एक थरिया खात आई, दिन भर में तीन चार दाएं खात आई तो मोटान नाय आई। अब खाओ पे एकदम नरक भा है, खाबो ना करे अब। अच्छा बतावा, अचरवा खटइया के लावत बा? हमरे ओन लावत ही ना, और के लाए? के? हमरे ओन जौन हाँ। रुको, उनका मना कइ देब, कइ देब, रहाई दे ला। ऐसे कैसे मोटान चली आवत? ऐसे कैसे मना कइ देबू? त रहाई खाए, हमरे घर में केहू नाय खात बहिनी हो, न दाल में डाल खात है, न वैसे रोटी से खात है, केहू नाय खात बा। तू सब जिन खा, लेकिन हम तो खा, माँ मन बहुत कहत बा। खा। ज्यादा टिबिर टिबिर बोला कहीं। तू चुप रह, चली जा यहीं से। ज्यादा जबान लड़ाबू, ये से मारब बाई। अरे चुप रह बिटिया, बोल जिन, इधर आओ तई। रात खात ही, भोगी ही, पछताई ही बाद में, जा। हाँ, जा भोगई दे हमका। चाचा हो। का बिट्टी? चाची के लाई, हमका से खाना ना मिला तो मोट हो गए, हमसे मोटे नहीं होत ही। तोहे खाना ना मिलत? हाँ, नहीं। काहे के? एक एक टोप खात ही नु। अरे तो नई नई आई है ना, भूखान है, अपने नैहर में उतना खाए के पावत नहीं रहिन, तो यहाँ खाना पावत नहीं, नहीं तो मोटान चली जात है। अब समझो कि नहीं? कहो हे छोटकाऊ। का भौजी? ई बतावा कि दुल्हनिया मोटान चली आवता। अब का जानी हम क्या मोटान चली आवत है, जवान जवान भाषा बोलबू, समझ से बाहर हमरे। समझ से बाहर बाटे, हमें कुछ दाल में काला लागत बा। काउ काला लागत तो है? ओकरे कुछ बात नाई। केस कुछ बात ना? अबे 4-5 दिन भा बियाह भाई, कुछ बात नाई? अरे तबे तू जौने ना आए तौने कहा मंगाई मंगाई खात बा, अखोर बखोर। का अखोर बखोर खात है? अरे अचार, खटाई, इमली, चाट, चाउमीन, जौने ना आए तौने खात बा। हाँ, तो ओकर मन आहे खात बाटे, खाए देना, तू काहे परेशान हो तू? अरे परेशान न होई। ऐसन कौनो बात ना बाटे, ठीक है, आई यहू है। अरे बैलऊ, तोहका का पता? तोहे बहुत पता बा ना? हाँ, हमें पता बाटे, जाना, ओकरे बा। अब है बा, फालतू जिन बतिया हमसे, ठीक बा? तू छोटकाऊ मानत ना है ना, हमरे बात विश्वास ना कर, हम तोका प्रूफ दिखाऊ। हाँ, जा प्रूफ दिखाऊ तब मानब, जा। अगर दिखाई दे तब काऊ देबा हमें? केस काऊ देबा? जब देखा जाए तब देखा जाए, जब प्रूफ दिखावा हमें। चला ठीक है, विश्वास ना करता है ना, हम तोका बताई। हाँ। जा तू खाना ना खा, जा। हे दुल्हनिया। का दीदी? का खात है? नमकीन खात रहे हैं। अरे, यहीं घर में बैठी हो, गर्मी में पकसत हो, चला तोका गाँव घुमा ले आई। चला। हाँ, आवा। चला। हे अम्मा। का भैया? रच के तोहरे लगे काम से आए रहे। बतावा। रच हमरे दुल्हनिया के हथवा पकड़ के चेक कर तू ना, कुछ बा कि नाहीं। ला हथवा देखी। हाँ, बा तो 6-7 महीने के लड़के। सही कहत हऊ अम्मा? हाँ। आई पेटवा चेक करके देखा। पेटवा में तो बा। अरे मोरे बाप रे, करे दुल्हनिया के झूठ बोली तई रे। अरे इनका बूढ़ा कहा है, झूठ बोलती हैं। का झूठ बोलत हईन? और का, बूढ़ा झूठ बोलते हैं। हमरे पहिले से शक रहा, लेकिन तू बहाना मारत रहू कि हम एक एक थरिया भतवा ज्यादा खाए थी, एक नाते पेटवा फूले बाटई। हाँ, वो भतवा खा रहे हैं, झूठ बोलती हैं। अरे झूठ ना बोलती, बड़ बुजुर्ग आई हैं, ये बहुत जाना थी। इनके सब बात वो हम ना माने, झूठ बोलती। चला तोका हम घरा बताई थी, जौन अपने मन के बाटू हो, चला। हे छोटकाऊ। का हुआ है? तू हमरे बाते के विश्वास ना करत रहा ना, हम प्रूफ लाई यही। का प्रूफ लाई यहू? जौन भगेलू के मम्मी ना आई यही हैं, हाँ। उन्हीं के लगा चेक करावे गए रहे, इनकर पेट में 6-7 महीने का लड़किया बा। ई का बोलत हो तुम? हाँ, सही कहत ही। झूठ बोलत बाटी ने। झूठ ना बोलत है, बड़ बुजुर्ग हईन, उनकरे पास जितने जानकारी बा ना, तोहरे पास ना है, समझ गए हो? झूठ बोलत है, उन्हों झूठ बोल दिए, बूढ़ो तू झूठ बोल। अरे पूरा गाँव में जाथिन चेक कराई। इनके बात माना जी ना जाने, हम छोड़ चली जात तोहका। अरे रानी, तू छोड़ के जिन जाए, जब ना इनका बात नहीं मानत ही है। अब वो ना सुधरता है ना, कहाँ तही चेक करी, 6-7 महीने के लड़के बा, तबे कहे किस पेटवा एकर निकरा आवत बा। लेकिन हमार शादी भय बे 4-5 दिन भय, कैसे 6-7 महीने के लड़के होई गए? अरे तू अब ना विश्वास मानत, अब हम काऊ कहबै करी नदी गाड़ू। मतलब नैहर के लड़के बन के? हाँ, तो और का? नहीं, झूठ बोलती हैं। हम ही जाना चाहता है, बिना बियाह कैसे लड़के होई इनके? अरे, तो एकर नैहरे में आशिक यार रह सकत हैं कि नहीं आई? अरे, ये कुल कहाँ होत है? बिना बियाह के कुछ होबे ही नहीं करत। अरे, तो इतना ही तोहरे पास दिमाग होत है, तब काहे का? सही कहत हो तू। हाँ, तो और का? एक काम कर, हमें ले मोबाइल के ता। नहीं, हम ना दे पाए मोबाइल, हम देबे ना करत। नहीं, यहाँ ला मोबाइल, तोहर भैया का फोन लगा। मोबाइल ना दे ना भाई, आप है। मोबाइल ला। अरे तो जब कहा तनी दे, फोन लगाए देने तो। नाही, हमरे घरे केहू ना आए, सब कहाँ नेवता खाए। देख ले छोटकऊ, भगेलू क माई झूठ ना बोल सकती है। दा मोबाइल, फोन लगावे दे। जब कह दिन मोबाइल ना देब ना। मतलब कमी बा त छुपावत ही है, फोन लगावत हो। छोड़ तू, आज छोड़। बहुत गलत होई जाए, मोबाइल ले ले तो। अरे। देखा, इनका देखा तो। सुन, छोड़ दे कहा ताई। आई है, मुँहे काली पोती के बाटे तब विश्वास ही नहीं होत बा। रुको। दोनों जने मिल के यही करे। रुको, इनके भाई लगे फोन लगावा तो। लगावा तो। ला बोला। हेलो, तू एक काम करा, सीधे हमरे घरे चला आवा बस। अरे कौनो बात ना, जौन बात आए हम घरे बताउब, आवा सीधे। तोहार बहिन बहुत गलत कइ दीन ही। इनका ले जा, अंदर ले जा, ले जा, उनका आवे दे, तब जाइए ये। ठीक है, रखा, जल्दी आवा। हनल पकड़ मोबाइल। तब तो अचार खटाई मंगावत हूँ हमसे, हम समझे ना पावत। हाँ। अब दे दे मोबाइल। हाँ ला, जा तू इनका ले जा, अंदर ले जा। पकड़े रहो, देखो भागे नहीं पावे ये। ये कहाँ भाग के जाबे करी? ले जा, अंदर जा। बहिनी, ए बहिनी। क्या चिल्लात बाटे? अरे, हमरे बहिनी आइन ना? अंदरवा ही, चला देखाई थी। हाँ, चला। जहाँ ल करू ना, बहुत निक करू। मारू पूरा नाक कटाई दू हमार। का नाक कटाई दी नहीं? हाँ, और का, मुँह देखावे ला ना की न हो। है वही दोनों जने। दिखावे ला ना की नहीं। का बा बहिनी? हाँ भैया। का बात है कि हमें बोलाए लेत गऊ? हाँ, तो बोलाए लेत गए, तोहार बहिन जौन करतूत की नहीं ना, ओका के भोगे लग जा। कौन करतूत? हाँ, और का? इनकर 6-7 महीने के पेट के लड़किया बा। 6-7 महीने के पेट में लड़किया बा? हाँ। अरे, तोहरे लाज ओज बा कि नहीं? अब हमरे बहिनी शादी में 5-6 दिन बाद तू बताओ लड़की हो जाए। अब ना मानत ही जाना, अब बहाना मारत ही, कहत ही ना भतवे खाए थ, हमार भाते खाए से पेट निकला बा। हाँ भाई, ये वो भतवा खाए तो वो निकरा बा, इन सब का बताएं, इन सब मारे हैं, एकदम नरक करे हैं 2-3 दिन से। गाँव वाले पूरा बटोरे ने, पंचायत बटोरे ने, का बताई हम। अरे बेइज्जती से कराई देही तब तो, हिसाब है तो। अच्छा बेइज्जती ना होए, अबे ज्यादा दिन इनका ना ही आए भा, 6-7 महीने कहाँ से लड़के हो जाए बतावा, आसमान से आई जाए। अरे हम जब डॉक्टर में दिखाए दे, पता चल जाए। ना भैया, हम चेक ओक ना कराउब हम। चेक ना कराबो? नहीं। अरे हम जौन हमरे गाँव कहीं अम्मा उनकरे लगे लियाए गरे ना, हाथ पकड़ चेक करत ही, वो बताइन कहाँ इनकर 6-7 महीने के लड़के बा। अरे हम चेक कराई लेब ना, टेंशन काहे ले हो? टेंशन काहे ले? लिया के जाए, हमरे घरे रहे ले ना यही। नाही, हम जाब ना, हम ही रहबै। काहे के ना जाबो? हम ना जाब तो ना जाब हम। नाही तो का जाए के पड़े। ना जाबै हम, का करबू तू? रहे ले करतम ना तोहर, समझ गया हो? के कहा है ना रहे रहे बा? अरे ऐसे कैसे सब गाँव देश जान के बाटे? आ? भैया हम रहब, हम चलब ना हम। नाही बहिनी, तू चला घरे, हम तो डॉक्टर में दिखाए देबे का दिक्कत है। डॉक्टर जी ले चलते भैया हमका। हाँ भैया, वही डॉक्टरी में इलाज कराओ, चाहे घरे इलाज कराओ, हमसे मतलब ना है, इनका लिए जा बस। मम्मी, तबे कहत रहे अंकल के पेटवा फूला बा। चुप रह तू, तू तो और हमार जियर एकदम और कहत रहे कि हम भात खाए मोटा नहीं है। अरे, ई झूठनी है, एक नंबर झूठनी। जब बियाह शादी होत ना, एकर बाप महतारी ना बताई पाएन। चला बहिनी, तो हम यही चलते, चला। हाँ, चली आई बियाह करे, हेकी जा, जा सो जाई, ना ये बार लड़ भिड़ जाबू, जा आऊ जिन दोबारा। मौज हाउस नहीं तो, चल बिट्टी। कहाँ जात हो इनके सथवा? जाती अपने नैहरे। काहे नैहरे जात हो? हाँ, जब भगा जात का करी? के भगावत आहे तो? तार भौजी तू। अरे भगावत है ठीक बाटे, जब उल्टा सीधा काम करू का भाई बताओ, तू सब काहे फंसावत गए हम भाई? अरे तो सब पास दिमाग बटबे करी कि नहीं? का दिमाग बटबे करी कि नहीं? अभी का बोलते हैं तोरे भौजी? और का चेक कराए नहीं काहे इनके लड़के पे पेटे में और का? अरे तो खुद समझे चाहे भाई, एक हफ्ता शादी भय ना आए, भय कहाँ से लड़के हो जाए? वही तो हमहू ना समझत है, लेकिन जब कहत हैं गाँव वाली चाची जवन आई कहीं नहीं, तो होबे करे भाई, तबे पेट ओट जवन आई इनका फूला बा है। ओहे डॉक्टर वैद्य हो गए हैं। और का, उसे चेक ही करे चाची बतावत है। तू भैया चला, इनका से कह दो, उन्हीं के लेके अपने भौजी के रहा है, चला। हाँ, के भौजी के लेके रहा, उल्टा काहे बोलत हूँ है? और कौन है, एक बार मन उन्हीं के लेके रहा। तो अब जाबू वहीं रहबू घरे, अब हाँ, वहीं रहब हम। उल्टा पुल्टा काम के हूँ, ऊपर से जवाना जवान लड़ावत हूँ। चल भैया। जा दे, दवाई ववाई करा के लेके आ, तब भेजा, ठीक है? तो दवाई जब लड़के हो जाए तब? लड़किया तो कहाँ था, दिमाग पगलान में कहाँ? दिमाग पगलान बाटे, और का? फालतू बात नहीं बोलो, ठीक है? बियाह से पहले जवान आई है, इनका इतना बतियात रहे, तबो जवान हमें नहीं बताए, नहीं क्यों दाएं? काहे नहीं बताओ तू हमें? चुप रहा, बोले जिन जान ले। अब चुप रहा। हाँ, ठीक, जा तब। हाँ। जा।